अरे पेशकार महोदय। जी सर। लाओ देखो। क्या है? कौन सा मुकदमा है? हाँ? क्या है, क्या सर? क्या, का बे? अरे सर, थोड़ी छुट्टी लिए। अरे सर, फिर चलो सर। अबे हम पी के आओ। अरे सर, थोड़ी छुट्टी लिए तो क्या? अच्छा, कोई मुकदमा लाओ, तुम माफी देते हैं, चलो ना। सर, ये 300/402 है, यही मुकदमा है आपका। अच्छा, अच्छा। हाँ। का हुआ, मेहरारू डांटे का? अरे सर, उसकी बात नहीं है, लिया वाला मुकदमा आप देखिए। मेहरारू डांटे तभी पी लिया ना। है सर, हाँ। चला, ये तो सबके होता है, आज हमहूँ बर्तन में धोए रहे। हाँ। अच्छा। हाँ, हाजिर हो। 420/376 का मुकदमा कौन देख रहा है? हम ही देख रहे हैं। क्या हो रहा है इसमें, बताओ। सर, हमारा मुकदमा चल रहा है। अभी कैदी फरार है, ढूंढने में समय लगेगा। फरार है? पेल लिए जाओगे ना, तब बता देना। तलाश जारी है सर। सर, तलाश जारी है। हाँ, तो ये, हाँ, तलाश जारी नहीं, कितनी जल्दी ढूंढ के लाओगे, बताओ। सर, 2 दिन के अंदर ढूंढ के दे देंगे। 2 दिन के अंदर? जी सर। ऐसे ढूंढोगे? ये होमगार्ड है तुम्हारा, इसकी चैन तक खुली है। बताओ, इतनी ठंडी लग रही है। क्या कर रहे हो? जहाँ रहते हो बेइज्जती कराते रहते हो। अरे साहब, सर, फाइन मारो इसके ऊपर, सर, फाइन मारो, फाइन मारो, साला चैन खोल के आया है। नहीं, अगली बार सस्पेंड करेंगे। हाँ, तो इसका महोदय, तो सस्पेंड करो, साला चैन खोल के आता है। केवल खड़े रहो बस, चिंता मत करो, अगली बार इन लोगों को पूरा मारेंगे, ठीक है? और जल्द से जल्द इसको लेके आओ। जी सर। मैं बता दे रहा हूँ, इस बार नौकरी जी सर। चली जाएगी। चलो, अगला मुकदमा देखते हैं। हाँ। अरे यार, जौन ई मंगरुआ, उ छिनरुआ है यार, इन्हन यार पकड़ा नहीं है यार, कहाँ भाग गा है? तो हम का करी, बैठे तो पिया कर खंभा। अरे यार, कहे तो का वही बार पकड़ लेत नहीं। यार, वहाँ यार खंभा के लालच दे देहेन यार। तब तो पिया है एक बार यार। तब कहा चिकन ना और निकल ले, कहा एक पैक और बनावा कांस्टेबल, एक पैक और। चला जाए तो फिर से यार हेरा जाए। तब तो पिया ही। अरे यार, चला हेरा जाए ना, ना अपन सब नौकरियो चली जाए। चला। कहे तो का वही देखा कहाँ है। चला हेरत है, कतहु मिली है। चला यार, गड़िया से हेरा जाए, आवा। कहे तो का पकड़ ले, तब ना पकड़ा है। अरे यार, का बताई, वो दिना यार, ज्यादा सालन पिया देहन। मंगरुआ छिनरुआ के यार। चला, स्टार्ट करा, चला। अरे यार, ई गड़िया गेरा महा ससुरे। करत का वह यार? स्टार्टिंग ना होत यार। बे यार, तोहरे बस के ना है। लागत है तो पेट्रोलवा खतम होइ गया, धक्का मारा। बे यार। पेट्रोल खतम होइ गया इसे। तोहरे चलाए चाहिए ना, पता नहीं कि तोका पुलिस चलाए। चला दे, काका रे बैठा हो, नहीं तो पूछा चला जाए। देखा, पहुंच गया है घरा। पूछा। तो काका, कहते हैं, एक ही कैदी है, दो ठी, मंगरू और छिनरू, पकड़े क्या सुने, ओकर घर ये अटे। ये तो अटे। हाँ, तो बोल, ओका कहाँ बा? ओकर सारे पता पाए जे डाल देब ये डंडवे। डंडो का चाहिए डाल दे। कहाँ बाटे? बताओ, पियत होइहैं सारे, बगिया उगिया में बैठा होइहैं। तो मिलिहैं कहाँ, कैसे मिलिहैं? चला हमका मिलवावा। मिला, हेरा। हेरा? पुलिस से जबान लड़ाएगा? तो हमसे क्या मतलब? ले चलो साले थाने में इसको। चलो लेके। अरे, चलो, नहीं बताओ। बुढ़वा बुजुर्ग में ना, ये क्या कहा गया है? जब आएंगे फोन करना, हाँ? आए, हाँ, ओके, निकलो। चल, निकलो। हाँ। जबान संभाल के बोलना। आएंगे फोन करना, नहीं ले जाके आपके मारेंगे। ये तो मुझे पुलिस वाली गाड़ी है यार। हाँ? हाँ? चला। कांस्टेबल, ये नहीं सब है ना? ये भैया। लागत तो ऐसे है। तुम्हारा नाम मंगरू है ना? अरे यार साहब, कहाँ हमारा नाम मंगरू है? तुम्हारा नाम छिनरू है ना? नहीं, हमारा नाम सुकरू है। हमारा नाम झगरू है। साहेब, इन्हन आपन दोनों गलत नाम बताए। अच्छा साहब, गलत नहीं बतावत हैं, पहले जब बता दें साहब, गलत नहीं बतावत हैं तो फिर साहेब, साहेब हम है। अरे साहेब, तू है तो तोका बतावत है कि पहले नहीं बतावत है, हम तो वो बगीवा में गए रहे हैं। बगीवा में? ये नहीं सब है ना, जोन दरुइया पियाए के भगा रहे हैं। अरे यार, हम सब दारू केहू पियाए नहीं भैया। नहीं बच्चा, ये सब झूठ बोलता है। अरे साहब, नहीं झूठ बोलते हैं। तोहार सब नाम का है? इनके नाम सुकरू है, हमारा नाम झगरू है। नहीं साहब, इसे अपन नाम गलत बताता है, नाम छुपावत हैं। अरे नाम छुपा का करबे? तोहरे हम होए रजिस्टर में हेर ले। जज साहब, कौन नाम बताए रहे ने? छिनरू और मंगरू। अरे जब कहते हमारे से कोई नाम नहीं बाटे। ना साहेब, नहीं सब, ये झूठ बोलता है, लइ चला थनवा में तो। लइ चला, जब दो दो डंडा लागे ना, खुद सबके सच बोली। तो का सही आदमी के लइ चलबा थनवा में? तू सब चोरी करे रहे ना? कहाँ चोरी करे के, की डकैती डाले रहे हम? कांस्टेबल बतावा, कहाँ चोरी करे रहे? ए सबे, वही धनीपुर वाले गांव में चोरी करे रहे हैं। धनीपुर गांव कहाँ बा, सराय कहाँ बा? बता, बता, धनीपुर गांव चोरी करे रहे। तो जहाँ चोरी करोगे वहीं तो बताएगा। ना बतउबे। तो ठीक है, चला, ले चला थाने, चला, चला, पकड़ो, हाथ पकड़ो, चला। 1.5 दिन बाद मिले हैं, नहीं भागे, पकड़ो। हाँ, चला थाने। कांस्टेबल पकड़ो। चला थाने, ले चला। कांस्टेबल? हाँ साहेब। पूछताछ किए कि नहीं अभी तक? साहेब, नहीं, दुइ जने हैं। हाँ, तो पूछो, कितना कितना माल चुराए हैं? ए दुइ जने पे हैं नहु, पे हैं नहु। हाँ, और जौन है आपन नाम उल्टा सीधा बतावत है। तो मारे कि नहीं मारे अभी तक? हम कहाँ मारे, बिना तोहरे आदेश के कैसे मारब? चलो अभी बताते हैं, आओ। हाँ, चला। लाओ डंडा दो इधर का। ले। बताओ कितना माल चुराए हो? ये तो हम चोरी नहीं करे तो। चोरी नहीं किया? नहीं। बोलो कि झूठा? ये चोरी नहीं करे। उसको मारो, मारो उसको, हाथ से मारो। झूठ बोलता है साहेब। मारो, झूठ बोलोगे, हाँ? झूठ बोलोगे? झूठ बोलोगे? बताओ कितना माल चुराए हो? इतना माल चुराए। इतना कितना? इतना। क्या क्या चुराए? सोना चुराए तोहे मेहरारू के। साहेब, लागत है पियो है, यही से अटे उल्टा सीधा कहत है। उल्टा सीधा बोल रहा है। दो डंडा लगाओ पुलिस के सामने। सब, सब। साहब। बताओ कितना चुराए हो, नहीं अभी मारेंगे। साहब, का चुराए? मारे? अरे नहीं साहब, बतावा। बताओ, बताओ, कितना चुराए, जल्दी बताओ। अरे, अब थोड़ से इतना चुराए ले रहे हैं। थोड़ से कितना, क्या क्या चुराए हो? जुगाड़ नहीं रहा, इतना चुराए। क्या क्या चुराए, बताओ। अरे, सोना चांदी और का चुराए? सोना चांदी? हाँ। चलो ठीक है, तुम क्या चुराए थे? कुछ नहीं चुराए। ना साहेब, इन्हों इन्हीं के साथ ही है। इधर आओ, इधर आओ, इसको मारे बिना नहीं बताएगा। चलो ठीक है हवलदार, इन लोग को यहीं बैठाओ, आज रात यहीं रहेंगे, कल सुबह ले चलेंगे। चला, इनका राती पहले मसा कटवाओ, ओकरे बाद सवेरे इनके होए। चलो ठीक है, जज साहब बात करके अभी ले चलेंगे चला, सुबह। ये सब भाई ना। चलो बैठो यहीं पर। ठीक है, चला। भाई। चला, पेशाब करे गए, हम तो लेटरिन करे, अकेल भागी गए। हाँ, नहीं, आ गया जज सामने, फिर हम पेशी हो तो मार पड़े। हाँ, तो फांसी दे दे तो होई। चला, साहब, पेशी। चलो, दोनों यहाँ खड़े हो, वहाँ जाओ। जज साहब, यही मुजरिम है। वो कौन सा केस है पेशकार महोदय? देखो, कौन सा केस है? देखो। दे रहे हैं सर, दे रहे हैं, 1 मिनट सर। सर, ये रहा सर, ये। अबे, ये कौन सा है धारा? इसमें A for Apple है, D for dog है, B for Bali है, C for cat है, E for elephant है। अरे सारे लड़किवन लागत है, इहो पेल दे, देखत है। अरे रुक जा साहेब, रुक जा, रुक जा। अरे साहेब, यहाँ पर। अरे साहेब, कोर्ट की कॉपी लेके जाते हो घर पे, इसीलिए कहता कम पिया करो। और मेहरारू से लड़ा मत करो, बर्तन साफ करो, कपड़ा धो लो, उसका पेटीकोट धोया करो, आराम से खुश रहोगे जिंदगी में। साहब की तरफ है क्या? अभी भुक्तभोगी हूँ। जी सर। इसीलिए आज जज बना हूँ। जी सर, मैं शुरू में सब कुछ ये करता था। पीबे साहेब? नहीं, नहीं, अरे, मिलाई? अरे, अभी नहीं। हाँ? न्यायालय में है भाई। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। हम भी नहीं समझते हैं। अरे, तो हाँ। ले दे के करवा देना, लेकिन बस, अरे, रिश्तेदार है का? अरे, साले पीते हैं साथ में संझा सवेरे भाई, अपना ये झंगरू और छिनरू दोनों जने पिए थे। बोलना खोलने साथ में, नहीं तो हम इनको भी पेल देंगे, समझ लो। अरे, आज 420, 376 केस नंबर मुकदमा। हाँ, तुम लोगों का यही है? यही है सर। ये छोटू? ये छोटू देखने में है, हाँ। चोरी बहुत तगड़ी करता है, पीता भी बहुत है। लग तो रहा है चोर है जैसा, बाल देखो कैसे पड़े हैं। जब बहुत मारे तो जाके बताया, नहीं बताया नहीं। ये कैसे आ गए इतने गंदे में यार? हिष्ट पुष्ट शरीर है, कमाना चाहिए। ये साला भैंसा लग रहा है। अरे वो सामने वो थोड़ा सा, अरे इतनी अच्छी हिष्ट बॉडी बनाया है, जिम वाली शरीर लगती है, ये चोरी कर रहा है। अरे पूरा चलो। भैंसा ऐसा है, का करें? ये सर, ये बहुत बड़ा लड़कीबाज है। ये? हाँ। हाँ साहब। तुम कैसे इसके साथ हो गए यार? हैं? क्या हुआ? दोनों ऐसे हैं, दोनों ऐसे हैं। क्या हुआ एक पीता है, एक लड़कीबाज है। जानते हो तुम्हारा वाला चोरी का जो इल्जाम है? हाँ, तो क्या हुआ? चोरी एकदम सीना तान के करते हो। तो क्या हुआ? बहुत कड़ी सजा देंगे, समझ लो बेटा, इसलिए समझ जाओ। बहुत कड़ी, जहाँ पता है ना, धारा ऐसी ऐसी लगी है कि तुमको जाएंगे ना, तो ये उम्र कैद नहीं देंगे। तो? सीधा फांसी पे। समझ गया ना? जिसके घर से चोरी करके, वो बहुत गरीब आदमी था। तो हम ओसे ज्यादा, हम खुदे गरीब है। गरीब हो तो किसी की जान लूट लोगे? अरे तो का करी साहब? खाओ। अरे जब का करी, जब हुआँ हमरे अटते नहीं बा, वो ज्यादा गरीब है। अब पिए के मन कह दे, कबो कबो का करी? अरे तो पीने का मन कहेगा तो किसी यहाँ चोरी करोगे? अरे तो काम करो, काम हम आपको बता रहे हैं। ठीक है साहब, बताओ आप। कमो दिलवा दें आप। बस का कंडक्टर का काम है, रिक्शा चलाने का काम है। तो है मेरा धोती धोए, वो कहा धोती धोए। अरे धोती तो घर पे धोया जाता है। तो और कौन काम रहे? और या तो फिर कोई काम ना मिले तो घर का लैट्रिन बनी है। हाँ, तो टट्टी घर साफ करो। साफ करी। और क्या, अच्छा पैसा है। तोहरे साफ करब साहब, चला। कोई नहीं, हम तो बता देंगे, हमारा साफ कर लेना। ठीक है। ये पैसा चोरी क्यों किए? अरे बताए तो। दारू। जब दारू बिना लड़की बाज आए, अब लड़की ले गए होटल पे, तो कहा तो अंडा फ्राई, ये सब खात है, कहाँ से पैसो आए? चोरी करे के पड़े। चोरी करे। लड़कीबाजी करते हो, अभी सीना तान के कह रहे चोरी करते हैं, हैं? का करी साहब, बतावा। शादी हुई है? शादी भई रही, भाग गए तो का करे, लड़कीबाजी करे पड़ा। अबे पहले तो करते रहे होगे तभी भाग गई। अब साहब, आपको करे रहें का साहब? कौन? वो? अरे शादी की है ना, लड़कीबाजी थोड़ी की है। अच्छा, शादी की है। काहे तुझे बांध लड़ा होता है? हाँ? दोनों लोग साइड खड़े रहो। बस कर। इनको तगड़ा लगाना। अरे कैसे मुजरिम तुम्हारे थाने में, तुम लोग क्या कर रहे हो यार? अरे रात में इनको लोग को इतना टॉर्चर किए तो जाग सही बताएं साले। इतना पिए थे, इतना पिए थे रात में। अभी देखो, अभी तक गंधा रहा है। सुनो, सुनो। ये जो लड़कीबाज वाला लड़का है, हिस्ट पुस्ट खड़ा है, मगरू है ना? जी साहब। मगरू को लेके जाना। जी साहब। ठीक है? और जेल में, अभी इसको जेल में लेके जाना सीधा यहाँ से, वहाँ भेजना नहीं कहीं। जी साहब। और लेके जा। ऐसा है, इनकी जो सजा है, ये भी निहायत गरीबे हैं। जी साहब। बेचारे इसलिए चोरी कर लिए। इनको बस बहुत बड़ी सजा नहीं देंगे, हाँ? लेके जाना, तालाब में खड़े करना है। पहले जो तुमको सजा हुई है, हाँ सर। पैसा उसको पूरा लौटाना है। पूरा, पूरा भर दे, पूरा भर दे। किसका घर लूट के लाए हो? अरे भर दे साहब, अरे साफ चोरी मत करना, ठीक है? देखे भाई, नहीं तोहरे में चुराए हो, इन्हन कोनो झगड़ुआ छिनरुआ बहुत हरामी है। अब तू जनते ना हमें साथ है। तो अगली बार इनको ऐसे लठ डालूंगा। चलो कोनो बात नहीं है, सजा तुम्हारी यही होगी। और इनको लेके जाना तालाब में जो है खड़े करे रहना 1-2 घंटे, फिर छोड़ देना, ठीक है? जी साहब। और नौकरी करेंगे, वो पूरा पैसा समय से दे देना, ठीक है? ठीक, ठीक साहब। चलो ठीक है, आज का कोर्ट यहीं पर स्थगित करो। चलो जल्दी चलो।